बैगन। रोम रोम भाइयों, सिस्टम पर। हाँ। कंट्रोल। अरे बच्चा, ई बुढ़ौती में बड़ी दिक्कत यह है। लेकिन का करी? अरे यार दादा, खेती ओती करते नहीं, जवान रहते हैं। अरे बुढ़ौती में तो डंडा लइके चले के पड़ता है बच्चा, तो खेती बाड़ी कहाँ से होई? कहा तई खेती लगावा, नहीं बिटिनी पटावा ससुरी। पगलानस का रे? अरे जवानी में तू तो बहुत दूर रहा बे, हम जानी थी तोहका। बुढ़ौती में इतना देखा तई आवत जात का ये ध्यान से, ये लगातार टिक से। पागल हो गलस का रे ते? अउ का? ये क्या बक रहे हो मादरचोद? बुढ़ौती में हम ई सब कुछ नहीं करी, उमर होइ गया है। दादा वाले का बिट्टी रखे ना? रोम रोम। अरे यार। बहुत सारे ते तो हरामी से रहते तो। हाँ। ये सारे गदेला नहीं है। हाँ, गांड में उंगली कर देंगे। ढंग से बैठो। बुढ़ा गए हो ना, दम नहीं रह गया है तुम्हारे। लड़की छेड़ते हो। अरे वो बुढ़ौती में कुछ नहीं होता है। देखा था। वो सिर्फ नाम के रहा था बस। अरे कितनी सुंदर मेहरारू है यार, देखा था। हाँ रे। लेकिन एक सेकंड। वाह, देखा, देखा, देखा एक दाईं। गजब बेइज्जती है। हमारे यहाँ क्या? खाओ माँ कसम। कैसा लगा मेरा मजाक? हाँ? अच्छा दादा, जवानी में कई लौंडी का पटावत रहे, जब जवान रहे आता हो। पागल है का रे? हम शादी के सिवा कौनो लौंडिया नहीं पटाए। अउ का? ओ फलाने मेहररुआ कहत रही, पहले हमसे बतलात रहे। तोरे जैसे है का कि जहाँ बिटिनी देखी वहीं लाइन मारी? ये यार दादा, बुढ़ाई गा, सहूर नहीं है। हम गदेल है अबे। तो इतनी उमर होइ गया है हमार, तू गदेल है, इस तरह बात करे चाहिए? तोका देखत रहे, वह हुआँ लौंडिया जात रहे, ओकर लखत रहे, तब हम तोरे लाए आए। अपन आँखी फोर लेई का रे? फोर लेबई करा, ऐसे लगबे तो तोका मारबो करिहैं। क्या? गाय दी अपन जौन क्या बक रहे हो मादरचोद? संसी है ना? संसी? वो संसी नहीं, डंडी। हम आज जौन लगी चली लठिया, डाई दे, गांड फाट जी उनके, जान लिया। बुलाई? अरे तोका रखत रहे। अरे अपनी माई भोसड़ा में जाए। ये यार तू गरियावत आ, बुढ़ाई तोरे सहूरी नहीं है, तब का कर दे? बड़का सहूर वाला भोसड़ी बनावत है। दिन भर देखी रोम रोम भाइयों। छोड़ा यार, आवा चली घूमे। चल ब्या। कहाँ रे? उधर है। कहाँ? अरे यार, मंदिरिया कही थी। का है हमू? ना जा, जा। लेकिन एक सेकंड। बताओ का बा? वो ढेर मेहरारू हैं, बकरी चरा। हमारे यहाँ ऐसा ही होता है। खाओ माँ कसम। ये तोका ना लिया है क्या? सारे हम पिटवाऊ ब्या। बुढ़ाई का समझ नहीं आए। ई बरे तोका हुआँ पीट देंगे मेहरारू गान अकेला। अच्छा, हियाँ, हियाँ, हियाँ। केहू से बताए ना। हाँ, केहू से ना बताए। ई सब उमर के होत है, समझे? हाँ, सही होता है। ऐसे देख, बुढ़ाई जाते, अब हमार दम टूटत ही है, ये सब हम नहीं कह सके, लेकिन अपने जवानी में हमहू बहुत किस्सा रचे ही। तोरे मेहररुआ बतउबा अब। अब यही लाठी से पेला भी जान रहा, जान रहा। आज बताऊ, अरे बात आए, लौंडिया छेड़त रहन बैठ के बुलंगा। बैठ, हियाँ बैठ। ससुर के नाती हुआँ दौड़ी जात है, बतावे। हुआँ जौन सारा दिन गांड मरवावत है, ई लौंडिया के देखत है, ऐसे करता है, वैसे करता है। गजब बेइज्जती। अच्छा ना बताऊ, हमारे एक बात बताई। सही होता है। आज बिटिया जवान है क्या? कैसा लगा मेरा मजाक? आज जब भोसड़ी है तो सब बेटी चोद हैं, हियाँ आवत हैं लौंडिया बाजी करे भोसड़ी के, हमरे बिटिया फांसे चला हैं। इनका ज्ञान का तनी दई दिन भोसड़ी के हमरे बिटिया फांसे आए हैं। भाग जा सारे, नहीं तो वो कनपटा मारा ससुर के नाती ना, सही होइ जाबे। हक। लेकिन एक सेकंड। गजब बेइज्जती है। हमारे यहाँ ऐसा ही होता है। खाओ माँ कसम। कैसा लगा मेरा मजाक? तो इस तरह मजाक कीन जात है। अरे छोड़ा, हुआँ मेहररुअन तोहार राह देखत ना, चलिए। मेहररुअन? हाँ, हाँ। कहाँ है? चला, चला, नहीं तोहार मेहररुआ आवत क्या पीछे से, जल्दी चला। अरे? नहीं जाए ना दे। हाँ, क्या? हाँ, हाँ। ये क्या बक रहे हो मादरचोद? उठाओ, उठाओ, लगा। ले, चप्पल पहने, चप्पल, चप्पल। लेकिन एक सेकंड। हट बे! गजब बेइज्जती है। हमारे यहाँ ऐसा ही होता है। खाओ माँ कसम। कैसा लगा मेरा मजाक? इसे अच्छा ज्यादा यहाँ लाइन। अच्छा, चला, आवा, चलिए। बैगन। रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। दिमाग खराब हो जाएगा, मैं अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। कंट्रोल, कंट्रोल उदय। लेकिन एक सेकंड। हट बे! गजब बेइज्जती है। हमारे यहाँ ऐसा ही होता है। बैगन। रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। बैठा यार, ये तो का एक बात बताए भूल गए, बैठा बताइए। कहे अब का भरे? बैठा बताइए। हैं? ये बतिया तो इनके भूल ही गए यार। क्या बक रहे हो मादरचोद? ये जौन मेहररुआ है ना, ये तोहारो मेहररुआ बकरी चरावत है। बाप। बैगन। रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। दिमाग खराब हो जाएगा, मैं अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। कंट्रोल, कंट्रोल उदय। कैसे रहन? हाँ, हाँ, बताओ, बताओ। जब तोरो शादी होगी ना, रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। दिमाग खराब हो जाएगा, मैं अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। कंट्रोल, कंट्रोल उदय। होत है ना शादी, वैसे हमरो भाई। लेकिन एक सेकंड। गजब। छिड़क रहे हैं, बतावा। कैसे? ऐसे जब मलवा डावा तहाँ मेरा कैसे होत रहे नहीं, जयमाल होत रहा तोरे समय में। अरे तबो हमरो वो समय चढ़ती जवानी रही थी, वैसे करे ना, हाँ, तो हमरो वैसे कही के एकदम खड़ा होई गई हवा। क्या? समझा? ओका का दिन जवानी है। तोहरे सबके सारा जैसे शरीर में बीमार लाग गा है, न सारा बुढ़ाई जनान, न सारे शरीर जवानी जनान सही से। हाँ। जैसे पेलहर जैसे कुसली नहीं होते तोहरे कुसली। हाँ। हाँ, वही तरह सारा तू सब होई के बाटा ई लौंडिया छेड़ छेड़ के। नहीं यार, दादा। आउ का? हमका समझ गया का, हमहू जवानी रही तो एका सब जौन करत है ना, एका सब 20 साल पहले हम छोड़ दीना एका सब। हाँ, सदिया आवत कि नहीं अभी? का करबे ओकर हे? या सदिया होई नहीं? अरे ओकर एक पाँच गदेला वहाँ रे। अरे यार, बेकार है कुछ नहीं यार। है, कोनो काम के नहीं है यार। तो ओके फिर से सदिया कराई दी। आ गया। क्या? बताए क्या? हमने साथ ये क्या बक रहे हो मादरचोद? ये उन कुसली हस बाटे ना, अगर चढ़ लेई तो कुसली तोहार बइबे होई, जान ले। अरे यार, ऐसे ना कहा यार। हाय ताकत। ताकत नहीं हमार, हाँ, किया है। बैगन। रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। अरे यार, सब छोड़ा, मुर्गी यार, एक बात याद आई, पहले मुर्गी आई, पहले अंडा। बतावा। लेकिन एक सेकंड। अरे यार, गजब बेइज्जती। ये जमाना क्या हमारे यहाँ ऐसा ही होता है। खाओ माँ कसम। कैसा लगा मेरा मजाक? अरे मुर्गी आई ही। मुर्गी कैसे आए? जब अंडा होई तब न मुर्गिया होई। अरे, जब मुर्गी न रही तो अंडा का रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। दिमाग खराब हो जाएगा, मैं कैसे आई? अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। कंट्रोल, मुर्गिया का आसमान से गिरा कंट्रोल, उदय। का? मुर्गवा धर के ऐसे करे ना, तब यार। हाँ यार, दादा, हाँ। सही गया। अबे तू गदेला हो, उतना समझ नहीं है अबे, हमरे तोरे। समझ कहाँ है यार? हाँ। अब तोका बताऊ, आम तो तोका समझ में आवत यही मिली। समझा? अरे बहुत गदेला है तू अबे।